पाइपिया लेके आवत हन कि नाय, कहेन अबहिन लेके आवत ही। अबे तक देहेन नाय। अच्छा। हेलो। हाँ भैया, पाड़े पलागी। जय हो। अरे काका, पाइपिया देबा? अरे राजू, पाइपिया, राजू के इतना कौन? हाँ भैया। अरे राजू, कालिन क्या हम तुरंत लेके आवत है और लेके ना आया तो अतकुआन वही हमार गोहूँ झुरवान जात भरे बदे। बात तो सही है। राजू भैया, पैसा के व्यवस्था ना हो पाए बा, पैसा के व्यवस्था कर लेब तो भैया पाइपिया तोका हम खरीद पहुँचाई दे। अरे राजू, अब तोहार हम पैसे के व्यवस्था देखी कि अपन खेत देखी? अरे राजू, का खानी बाहर जा रहे हा भैया पाड़े? अब तुरंत तोहरे दुआरे आवत है राजू, तू हैरान कर धई दिया रे। अब बतावा, एक एक हफ्ता तू पाइप ले आ, फाड़ डारा ओका, दांत देख कहत कहा आवत है, अबे तक तू आउते यहाँ 3 दिन होइ गए। अरे राजू, तोहार पाइप हम मंगनी मांग पछतात है, समझा? कहानी बतावत। अरे राजू, हम तोका देख पछतात है, मंगनी मांग पछतात है, 1500 रुपये उसी कमा ली है भाई, मंगनी मांग पछतात है। राजू, पैसा के व्यवस्था होइ जाए तोका हम नई पाइप खरीद दे देब, समझा? हम आवत है तोहरे दुआरे, धरा फोन। हाँ? धरा फोन, तोहरे दुआरे आवत है राजू। का करे दुआरे आवत है? अरे पाइपिया ले, और का करे? धरा। चल दही याद देइहें केसने। का हो काका? पाइपिया देता है? राजू, तोका मना कहे रहे, तब माना नाहीं, चला आया घरे। क्या बात है सर? तो राजू, पाइपिया हमार देबा ना तू? राजू, तोसी बताई दे रहे फोनवे में ना कि जब पैसा के व्यवस्था होइ जाए तो पाइपिया खरीद पहुँचाई देब घरा। हम का करी, अपन गोहूँ झुरवाए डारी तोरे चक्कर में? बात तो सही है। हाँ? देखा महाराज, हाथ जोड़त है। हम पाइपिया अपनो बदे ले रहे, तोहे बदे ले रहे। तू हमसे 2 घंटा के मांग के एक हफ्ता टहरावत आ, भाड़ा कमाता, अब हमार झुरवात गोहूँ, चला देखा। महाराज देखा, हाथ जोड़त ही, हमका परेशान जिन करा, हम पैसा के व्यवस्था कई तोहार पाइपिया पहुँचाई दे। जा भैया, जा ना, हाथ जोड़त ही। अरे तो राजू, कब जब चाही तो हम देबे? बात तो सही है। जब गोहूँ काटे के टाइम होए तब तू हमारी पाइपिया देबा ले जाके? का करी, जब हमरे पैसे ही ना त कहाँ से खरीदी? अबे साले। अरे राजू, 1500 रुपये कमाना है, 300 और लगा के दे दे। बात तो सही है। तुम्हें बताए फोनवा में, जब व्यवस्था होइ जाए खरीद दे देब ना, का परेशान करता है? मतलब जब तक तोहार व्यवस्था न होए तब तक हम ऐसे टहरी? जा राजू, हम तोहार पाइपिया जौन भी लाइक पछतात है भैया। कहो राजू, ले जाके पछतात है, कमाना है उसी 1500। अबे पछताता हुआ है। अच्छा, एक काम करा काका, हमार पाइपिया दे दे, हम ओका सी पूर चली भर लेई, ओकर बाद तोहे दे देब, तब तू दांड दिहे। अच्छा। देखा भैया, पाइप अगर ले जाबा, 100 रुपये घंटा लेब तोसे। हम और 100 रुपये घंटा लेबे? और का? कहो राजू, हमरे पाइप हम और लेबे? अब कहाँ तोहार रह गयू? जब हमका डांड देबे तो कहाँ तोहार हू, हमारे तोहार आए। अरे, जब डांड दे देबा तब तोहार होइ जाए, कब हाँ से? देखा भैया, 1500 का भाड़ा कमान है, अगर ले जाए क होई, 100 रुपये घंटा देब, 1800 पूरा होइ जाए, तोका नई खरीद पहुँचाई देब। चला ठीक बा, बिहान मनई धारा ले जाए के दे दिहे। अब हम जात है, हम अपने चाचा के पाइप लेके भर लेबे। अब बिहान ही हमें चाही, ना कार्रवाई दूसर होई तोरे ऊपर, जाना? रिकॉर्डिंग बा, तू पाइप ले आया, ओकर रिकॉर्डिंग बा, बिहान हमरे की पहुँचा दिए। जात ही, जय राम।